अरे मास्टर साहब, जय छम्मा छम्मा। लागत है आज गोला मार दीने भाई। अच्छा, हाजिरी ऑनलाइन होए लागे है, तो 8 बजे गए रहे हो, हाजिरी भरवा के लौटि आओ। फिर का, मौज मारो। अरे भाई, ना कहूँ पढ़े के, ना तुमका पढ़ावे के। मास्टर साहब, यो बताओ, का अपने ये साक्षरता दर बढ़ गया का? अरे, काल गए न पिक्चर देखे, मारी पूरी पिक्चर में यहाँ मारी अंग्रेजी, अंग्रेजी जहाँ बोले परा रहा, जहाँ मेन मेन चीजें रहे, वहाँ पर अंग्रेजी जरूर बोलत रहा। तो काल हमके यहाँ बड़ा खराब लाग वो पिक्चर। हाँ? अरे, पिक्चर देखे जवासे नहीं रहने, ये नथुआ का यार, चलो भैया, एकदम हरे रहा। अरे, नाम बहुत देखो, बड़ा नीक नाम का है का, भेवरी रहन है, पेटे में है, मुँह में नहीं आ रहा। अरे, एनिमल। तो हम कहा छेदुआ का, चलो हमार चाचर काटे रहा। तो हम कहा देखो छेदू यार, हमका जानवरन वाली पिक्चर नहीं पसंद है। तो कहे लाग जानवर पर नहीं ना भैया, खाली नाम धरे है जानवर वाला। और है हिंदी में, और कौनो स्टोरी है, दुई हीरोन के है। अरे ओमा दुई हीरो रहे इनके, देखो विलन, इनके हीरोन के नाम तो हम नहीं जाने, उनके बप्पन का बतइबे तो जान जइहो। जो शोले पिक्चर में नहीं ना है, जो कहते नहीं ना, उनके हाथ ऐसे बंधे रहते हैं, तो कहते, "बसंती कुत्तों के सामने मत नाचना।" हाँ, धर्मेंद्र, उनका एक लड़का रहा और एक वो और रहा उनका, का कहते, अरे जो, अरे गाना कौन हुआ गाना, वो सैया के साथ मड़ैया मा बड़ा मजा आवा रजैया मा। बोल राधा बोल, दो तीन गाना उनके हैं। हाँ, ऋषि कपूर, ऋषि कपूर, सही कहो, ऋषि कपूर। और एक जने भी रहे, वो बप्पा बने रहे, का कहते हैं इनका, अरे, धक धक करने लगा, हो मेरा जियरा डरने लगा। माधुरी दीक्षित नहीं, उनके साथ में जो रहा है वो हीरो अनिल कपूर। हाँ, अनिल कपूर रहा है, वही बप्पा का रोल करे रहे। ई लोग रहे, नाम तो रहा इनका वही वाला जानवर वाला, लेकिन जानवर का कौनो काम नहीं रहा ओमा, खाली ई पाछे लड़ाई झंझट करत रहे। लड़ाई झंझट बहुत तगड़ा दिखाएन। और अंग्रेजी भैया बोलत रहे यार, अंग्रेजी काल बड़ा शरमाइत रहे, सोचित रहे ना, अगर आप होते हो तो एमा कुछ बतौते हो कैसे का है। तो अंग्रेजी में ये काल अंग्रेजी की वजह से पूरी पिक्चर हम समझ न पावा का है का नहीं। मौका लगा के भैया हमका थोड़ा अंग्रेजी पढ़ा देवा करो मास्टर साहब। हाँ, हाँ, शाम तक थोड़ा 1 घंटा पढ़ाइयो तो हो जाई। अब काहे आजकल की पिक्चर इतना बने लागी, खूब अंग्रेजी में रहती। वह हम सोचित रहन का पढ़े लिखे ज्यादा लोग होइ गए का अपने यहाँ, सब अंग्रेजी में पिक्चर मार झोंके पड़े हैं। अब हम पाछे हो सके पूरी दुनिया पढ़ जाए तो हम अकेले रह जाए, हम एक साले के ना आवे तो का मतलब है? वह चीज।